अरे हमार भैया बहुत भुखान है बहिनी, जुकाम भा बा इन्हन के, तनी के तेल ओल होत से दे तू। गरमाई के? हाँ, गरमाई के दे, अब सेहुड़ और तोरे तो जाए न पाउब। हाँ, बहुत जुकाम भा बाटे। चलो ठीक है। दे दहू तेलवा। हाँ, तनी घमा ले आओ, पहुँचाए जाओ, कैसे जौन अटे। हाँ, हाँ, पहुँचा देब, घमा कौनो कामे क हम होइत ना, इहे जान लिया। इहे खेलावत बैठी रहत। इहे खेलावत दिन भर बैठी रहित है। तनो जा, जा। तौनो देखत या, मनई जुई डार देत हिन, खेलावे आवत हिन, जुई पर गया। तोहरे मुड़वा के ही सब। चुप रह तू, हमरे मुड़वा के नवा ही जौन आवत ही, हमरे घर में मेहरारू 20 ठी। का दीदी, का कर दिया? आज तोका देखात नाहीं ना, लड़का खेलावत ही। हाँ। हाँ। हमरे चाउर बनवाए के रहन, चलबू न बनवावे? अब भाई देखा, हमरे लड़कन से फुर्सत ना आया है। हाँ। हाँ, हम जाए न पाउब। जान ले कौनो कामे क हम होइत ना, खाना एक टाइम खाइत है। हाँ, का करत हू दिन भर इनका ले बैठी? इनका लेहे दिन भर बैठी, अब जोखमान है, का करी? हाँ। हाँ। तू तो इनका जो इतना सेवा करत या जो ना लड़कियों से ज्यादा। तो का करी, हम ना सेवा करी? ये कुकुर के पिलवा खेलावत हो तू दिन भर। चुप रह तू, ऐसे कहा जिन, इनके बड़ी हम सेवा करी थे। हाँ। इनका जान ले हम आपे गदेला मानी, तू तो कुकुरी के पिलवा बनाई दे हुआ है की। तो का करी अब, कुकुरी के पिलवा, कुकुरी के पिलवा ना कही तो मनई के पिलवा कही। जा तू बहिनी, जा, का जानी कहाँ से आए बाटू। इतना नीक नीक लड़कियाँ हैं। नीको बात बोले जर जाती है बिगर मतलब का। तू बहुत नीक बोलती नहीं है कि। अब बोलत नाही, का कही इनका बतावा फिर। तोहार लड़कियाँ है नी? हाँ, हमार लड़कियाँ है ये। अच्छा ठीक है, तो तोहार बिटिया बेटवा कहावा? हाँ, हमार बिटिया बेटवा है। हाँ। तनु मनई के एक ठी होत है, तन के तीन तीन ठी। हाँ, तीन ठी भवा यहाँ का जानती है तू। जोड़वा सुने रही हो, वो जोड़वा ना सुने। देखत या बहिनी कुकुरी के पिलवा लेके बैठी यहाँ, और कहत ही मेरे खिया चलो चाउर बनाए आवा, तो कहत या हम इनका छोड़ के जाब ना, कुकुरी के पिलवा कह दिया तो हमका बमक गए। इनका कुकुरी के पिलवा भगवान देहे ना, हाँ। ये सारा दिन ये करबे करत ही ये। ए, चला, चली चला घासी के इनका ही बैठाए दिया। घासी के ना भाई, सब चली जाबे, घास का होए? तू ये दिन में खिलाउबे नहीं क्या बैठ के? हाँ, खिलाउबे नहीं। तोहरा और लड़के के नहीं रोजी होत है, कुकुरी पिला बैठ खिलावत गया तू। ए, दे, इस तरह ताना मारू जिन, ठीक होए ना, बता देत ही। काहे ना ठीक होए? हियाँ आ बाटे। चला घासी का, उठा। घासी को रे कतौ न जाब। चले जा उनके पड़ोसिन के यहाँ चाउर बनाए आवा उनके। हम ना जाब चाउर गोहूँ बनवाए। हम लड़का छोड़ के कतौ न जाब। नहीं समझो? जाबू तो यह कुकुरी के पिलवा खेलात बैठी रहा, तो का ये भगवान रोजी करे हैं, तो यह ले बैठी रहा। तू रहा दिया, ज्यादा फालतू बोला जी, जानती है कि नहीं? बहुत ज्यादा आगे बढ़ जाती है। का करे नहीं आगे बढ़ जाए? बतावे, जौन अटे इस तरह कहा दी बाटिन, अब गदेला ठंडी लाग जाए, मर जी जाइए, तबाही तू करबू। अब मन आए तो बिटिया बेटा सेवा करे के पदे सेवा करत, कुकुरी के पिलवा तोहका भगवान देहे हैं, तू ये ले बैठी है, इनका तू का सेवा करत जा? तोहका बहुत भगवान देहे हैं, चली जाओ हमरे दुआरे से, इज्जत से नहीं ठीक होए ना, बता देत ही। तोहका बुढ़ाई दा पानी वानी देइहैं? पानी दाना सब देइहैं। तू का जानती है? का जानी, हम तो नहीं सुने भैया, कुकुरी के पिलवा खाना पानी देत ही। तू सब जनी कुछ आँखी देखे नहीं यहाँ, चली जा हियाँ बस। अब सीख लेत ही तोरे लगे आए के। ये जान ले, मारे हैं जू बिया ले, कुकुरी के पिलवा, ये तो है जिंदगी सिराई जाए खेलावत। मारे है, उ बिया ले बाटू हमका तू एकदम से। चली जा ना, उठाओ डंडा भाई, तो है गोड़ हाथ तोड़ दो, जानती है कि नहीं? आ, एक एक खिलाई ला, तू खिलावा, काम धंधा छोड़ कुकुरी के पिलवा ना खिलाऊ, हमरे गदेला भगवान देहे हैं। हाँ। कुकुरी के पिलवा का करब खिलाई? इनके नाक थूक ना चुआ, तोहरे गदेला के नाक थूक चुअत होई। जा देखबू तो। बैठी रह तू हमेशा, ले ना रुमाल उआ ना उसी ले बैठी। हाँ, लेत रहबे करबे। हमरे भरे सोना। ये तो का बुढ़ाई दाएं ना होई है। सब होई है, कहाँ तोहरे होई है बुढ़ाई दाएं? हमार तो होबे करी है, तो मरिहे चार चार लात सही जाबू और बुढ़ाई जाबू, जब चार लात पउबू तो। देखी तू तो समय बता। हाँ, समय का आवा है? समझदार बड़वार हो जइहे ना, तेनहु जौन मगाऊ मुँहे से लाई दइहे ना, हाथ गोड़ रहे मुँहे से लाई दइहे। और का बहिनी, तेलवा हो तो तू दे तू। तोहरा ना बाटे तब तू हो ऐसा कर दिया। हाँ, ई से आ हो दोनों जने। उनहु के ना है, वो हाल दोनों जने के, उनके भगवान देहे ना, ना, इनके तो कुकुर के पिलवा रोजी करे यहाँ। सही है, तब तो देवरान जेठान लेकिन हम लड़किया लगे ज्यादा कुकुर के लोग में आई है। वही बिना हम देखे देखी तू नहीं लेना? नहीं लेबै ना। काहे का? तू दू जनी अपने अपने दुआरे जा, जब बोलाओ तब आओ, हाँ? अब आए तो जाती नहीं। तुरंत जा हियाँ से। बतावा। हमरे किहाँ कामे बूते बरे जिन हेरे आवा करा, हम कामे में नाट पाउब। तो पुड़िया खाओ, ऐसे चली आउबू फिर बिगड़ ना आउब रे, तोहार पुड़िया तो आपन पुड़िया धरे रहे, पुड़िया के ताना मार दे, न खवाए एको दिन, न कुछ नहीं। तो का करी बे ताना मारी, करे बरे अउबे न करबू, खाए बरे पहुँच जाबू। पुड़िया दोनों जनी जाऊ चाप लियो ना, हम पुड़िया खाई। अच्छा, ये का तोरे हुआ, तोका न तोरे पिलवा के तीन ठो रहे, न तोका हमें कुकुरी पिलवा के न्योता ना दी, न तुहिन के न्योता। जा। अब हुआ ऐसे ले बैठी रहबू। बैठी तो रहबे करब। मनई बेइज्जती होए अलग से। कुकुरी के पिलवा जा, तोरे इज्जती है तो बेइज्जती होती है तो हमका जिन बुलावा करा। ये जान ला बहिनी, मोरवा जू बियाई ये बाटे, इनसे जब देखा कुकुरिन के सेवत है, भगवान का दिया तो सेवत हमेशा और बैठी रहती। सही है। हमार भले यहाँ बहुत नीक अहाँ का देलन। बिटिया हमरे, बेटवा हमरे, कुकुरी का पिलवा खेलावै चली, छह गोड़ा नाउ हमरे पाले पारी। तो या तू लेहे बैठी रहू रात दिन, इहे ले रहू। चली जाओ हमरे, ना आओ, चली जाओ हमरे दुआरे से, ना ठीक होए ना। बहाई के डंडा मारब, गोड़ हाथ टूट जाए दोनों जने की, तो चली जाओ। घबराओ जी। तो मुजरिन की आवत ही नौटंकी करे ही, कि चाहिन करे आवत ही। चलिन जाओ बस इज्जत से। होश में रहो, अरे, मुझे करू जानू कि नहीं, इनके कहीं आवत हले कहाँ तू उठा था भाई, भाई, आज तक जमाई नहीं हो तू। चली जाओ, नहीं तो ठीक होए ना। तो ये चपिया रही है, ओकर बाद तीन ठो पिलवा के ले आई है तू, और जो नाटक आ कथी की साड़ी भर के अलग से लेके आई है। तू जौन 20 ठो बियान या उन्हन के नहीं लेके जा तू। माँ 20 ठो भला माँ। खुद ए भौजी, खाना बनाऊ? नाही। भूख लागा है, स्कूल से आवत ही भूख लागा है। नाही बिट्टी, अबे तो कुछ नहीं बनाए। का करत रहू सुबेरवा से? या देखत तो वहाँ का करत रहे, तोका देखात नाही ना। ये कुकुरिन के पिल्ला खेलाऊ, हम लगत है कब से हम बुआ बनी, बुआ नहीं बनावत यहाँ हमका। कब बनाबू बुआ? ते एकर बुआ बन जा, का दिक्कत है? ये हमका बुआ ना कहे, हमका बुआ बने का, ठीक है? कुकुर के पिल्ला हमका ना खिलावे का है। तब का करी, भगवान ये देहे हैं, कहनी ये खिलाऊ, तो हम आप खिलावत ही। तोहरे कबो रोजी ना होए। ऐसन जिन बोला। कैसे बोली फिर? देखत ये इतना नीक नीक कहाँ लड़कियन देखत। नीक नीक कहाँ। जा खाना बनवा। हमरे भूख लागत न कैसे? ले आओ बिट्टी, एक अलग बैठा, हम बना देते खाना, बहुत देर ना होए, जल्दी बना दिए। नाही, हमका ना खिलावे का है। तो खाना बनवा बस। हम तो इनका उतारब ना। उतारबू ना। जा तू बनाए लिया। हमरे करम में लिखे ना रहन कि तू बुआ बन जाऊ। मनई के वो बनाए, हम कुकुरी के बुआ बनाए बाटे। तब का करी, जा रोटी जौन अटे दू ठी सेंक ले, हम आ सोख रोक खाई लेबै। नाही, हमका ना सेके का, तू जा सेका। रोटियो बना दी, रोटियो निछान खा लेबू। हाँ, जा कुछ बनावा, खा पाए हम। ना जाते होटल पे खाना खाए। जा बिट्टी सेंक ले, अबहीं होटल पे खा लेबू तो हम कैसे खाबै? हम ना जानी। इन्हीं सबसे बनवाऊ आप, हम जाते हैं। बिट्टी दू ठी हमहू के सेंक दे है। आपे बना।